मा बैठी का करती हैं? यूं नहीं कहीं तनी लाओ रोटी चाय बना दे, पकौड़ी बना दे, दे दे बूढ़ा खाए लिए, इतनी देर होइ गई है, वहू नहीं मिला कुछ खाए। ए मोटकी, अबही तक तुम्हार नाश्ता नहीं बन गवा है? सुबेरे से नी, कै बजि गा है, घड़ी में देखो। तनी से चाय पकौड़ी बनावे में तनी देर लागत है, इतनी देर में तो हम पूरी बारात खवा के विदा कर दे होते। का है सासू अम्मा, काहे गोरौती रहो? बुआ होरी कहती है कि का भवा है, अबही तक तुम्हार सुबेरे से नी नाश्ता नहीं बनि गवा? जाइत है सासू अम्मा बनावे जाइत है, मारे इतना सुबेरे सुबेरे काहे चिल्लाए लगती हो? कुछ वराह गोरू हैं, उन्हन का चारा पानी दिए का है कि सुबेरे सुबेरे खाना बनावे लगी? खाना बने चाहे न बने, हरहा गोरू खाए पिए फिट रहे। जैसे तू खाए खाए देही अपन बनाए हो, वैसे सोती हरहा गोरू खाए फिट रहे, बूढ़ा सूखे खाली बस। जब अतने भैंसी गोरुन का ज्यादा ध्यान दिए का है, तो 4 बजे रात को उठा करो, 4 बजे रात को उठी के भैंसिन का चारा गोरू दे दीन करो, तब खाना पानी बनावा करो। उठी हो सोए के 8 बजे, लौट कही हो कि हरहा गोरुन खवा ले, तब खाना बनाई, तो देर न होइ जाई। जैसे सासू अम्मा, हमरे तुम्हरे भूख प्यास लाग जात है, वैसे न भैंसी हरहन केरे लाग जात है भूख प्यास, तो उनका पानी न दे का? पानी तो देहे के पड़ी। अच्छा चुप्पे रहो, अब जाइत है। कहो तो उल्टे सुनो, घुसुर घुसुर दिन भर काम कीन करती हो, वह से कोनो काम नहीं पुरावती है, तकै कहियो हम दिन भर कामे कीन करती है। एक काम करती हो, बस थक जाती हो, हाथ गोड़ सब अंगड़ाई लिए लागत हैं। जब भैंसी हरहन का कई के आई है, तो चाय बना ले है, बढ़िया पी है, घंटा भर बैठ के मोबाइल चलाई है, वह तो कोनो काम नहीं, दिन भर सपरत है। कब से हम बैठ राह देखित है, नहाए खोरे बैठी हन कि अब आवे खाना, अब आवे खाना तो खाई, हुआँ अबही खाना ही नहीं बना है तो आवे का? तुम बनवारी कहाँ गए रहा इतनी देर से, नहीं तो तुम नहीं दिखाती आए हो। खेतवे गए रहन अम्मा, पानी लगावे वाला रहा तो हम कहला पानी लगा दे, खादू डार दे। तुम हुआँ पानी लगावत रहो, खाद छाड़त रहो, वही तुम्हारी नानी जौनी है हियाँ, वही खाना बनावे में यहाँ दोपहर कर देती हैं। बताओ, अत्ता जून होइगा, अबे तक उनका खाना ही नहीं बना है। कब से नहाए मोहरे केरे बैठी हन कि अब मिले खाना, अब मिले खाना, अबही उनका खाना ही नहीं बना है, दोपहर होइ गए हैं। अरे अम्मा, अतना न गुस्सावा करो, अत्ता गुस्साउब नहीं ठीक होत है। अरे मोटकी हमार अकेले सब काम करत है घर मा, तो कतना काम कई डार रही, वहू तो इंसान आए। तुम घर मा रहो तो हरहा गोरुन का काम कई लियो, तो वह जल्दी खाना पानी बना लिए, तो जल्दी ना काम होइ जाए। तो तुम खेतवा जइहो तो खेतवा हन भरे खोए जइहो, तो वहीं आनंद गोबर करे लगी, तो कही हमका खाना बनावे देर होइ गए है। जौन कहती हो अम्मा कि देर से उठत है, देर से नहीं उठित है। 4 बजे सुबेरे हमहू उठित है, जाइत है खेते पाते, तमाम काम खेते पाते में यहाँ रहत है, निरी घास फूस मेड़न में लाग रहत है, तो यह सोच लो इधरो छील देई, मेड़ के उधरो छील देई, तबे घर का जाई, और सब काम करता हो हन, तब अम्मा तबहू गुस्सावा करती हो। तो तुम कहत हो कि हम मेड़ छीलित रहे, अबही हफ्ता भर हमका छीले नहीं भई है मेड़, फिर इतनी बड़ी बड़ी घास होई गई जो तुमका आज छीले पड़ गवा। हमका नौटंकी बतावे चले हो, कोनो मिलगा होई वह में यहाँ परेशान करत होई हो बैठ। अबही अम्मा 10-11 बजा होई, इससे ज्यादा ना बजा होई, और तुम्हारे मार दोपहरी नहीं होई जात है। जाओ, जाओ, मेहरुआ केरे पल्लू में बैठ रहो जाए, जत्ता वा कहा वतना ही करेउ, इससे ज्यादा ना करेउ। तुमका अगर हमका मार देख होए ना, तो अतना मारी, अतना मारी कि दोबारा मेहरुआ केरे कोरे में बैठे कोशिश ना करो। अम्मा पूरा दिमाग खराब करे रहती हैं, चाहे जतना काम करके आओ खेते पाते से नी, तबहो कुछ मा कुछ, कुछ मा कुछ कमी न बतावा करी हैं। मोटकी, ओ मोटकी, पानी ले आई हो, चाय ले आई हो, कुछ बना हो तो ले आओ, पी खाए ले। सुबह सुबह खेतवे चले जाओ, तमाम काम रहत है खेतवा में यहाँ, निकौना रहत है, गोड़ौना रहत है, तमाम काम रहत है, चाहे जतना काम कई के आओ, लेकिन अम्मा यह बात हर समय बोला करती हैं कि कहाँ रहो, कहाँ रहो। अम्मा अब न समझिहैं, अब न सुधरिहैं ई जलम में यहाँ। उनका आदत है बरबर बरबर करे वाली, तो वे दिन भर करिहैं। मोटकी, ओ मोटकी। आइत है, आ रहे हैं, रुक जाओ, चाय प्यास लाग गए होई तुमरे, आइत है लेहे। ल्यो, पी लियो चाय, खा लियो समोसा। समोसा बनावे लागे रहन तो अत्ती देर होई गए रहे। अबे बूढ़ा कही है, अबही तुम्हार खाना ही नहीं बना है। तनुक से नी नमक पीसे लागेन, सब्जी मसाला करे लागेन। और वतने में मार बूढ़ा बरबरा डारिन, मार बरबरा डारिन कि खाना ना बनाई हो, खाना ना बनाई हो। अतना बरबराती है, हमरे बहुत रिस लाग जाते, हमरे गुस्सा इतनी लाग जाते कि हम का बताई। कबहू नौरे ससुरे जा कह दियो तो ना जाए दे हैं, बस 24 घंटा काम करवा लिए, खाली काम में काम, काम में काम, कुछ मांग लियो तो वह ना लेके दे हैं। सब तुम्हारी वजह से नहीं होती है, जितने काम करी थी उतने बूढ़ हमारी खोपड़ी पे चढ़त चली होती हैं। अरे यार, हमरी वजह से का होइगा, अब हम का कह देहन? सासू अम्मा कुछ कहती हैं तो तुम्हारे बोल नहीं निकरते है, और तुम्हारे बोल नहीं निकरते है, वही से नहीं हुए और खोपड़ी पे चढ़ी जाती हैं, तुम कुछ बोल दियो तो ना कहें। हम तो कह देई, लेकिन अब का करी, उधर महतारी पर जाती, इधर तुम पर जाती हो, कही तो की का कही, हम तो बीचे में पीसे जाती ही। कुछ काम धंधा न करी, बैठ रही तो बोले तो चल जाए कि हाँ, हम कुछ काम नहीं कहे हैं तो बोलती हैं, और सब कामों कर डारो तबहू हमरे पीछे पड़ी रहती हैं, पता नहीं काहे खोपड़ी पे यहाँ चर्चा चर्चा लगाए रहती हैं। जानती हैं बूढ़ा कि तबीयत नहीं ठीक रहत है की, तबहू सब काम कीन करते हैं, कहे वाला काम नहीं करते हैं, लेकिन तबहू आदत से बाज नहीं होती हैं, तो का करें, अपनी आदत से मजबूर हैं। अब उनकी तो आदत बचपने से नहीं है चिल्लाए वाली, वो ज्यादा चिल्लाती हैं, ज्यादा बोलती हैं, तो का करी, अब उनकी बात का बुरा ना माना करो ज्यादा। हम तो तुमसे यह कहित है कि जब अम्मा ज्यादा बरबरान करे, ज्यादा बोला करे, तो कुछ बोलबे न कीन करो, वे बरबरान करें, तुम सुना करो चुप्पे, ध्यान ही न दियो। सुबेरे संझा तक के हम कामो कीन करी, तो कभी दिन भर बरबर बरबर लगइहैं तो गुस्सा ना लागी कोई के रे? खेत खरिहान सब कहूँ कामो करी, और तबहू ऊपर से नहीं दिन भर बरबरान करती हैं। एक जने तो परदेस में रहत ही, अब जब अइहैं वो, तब उन्हन का पता चली कि कैसे बूढ़ा काम करती हैं, कैसे करवौती हैं सबसे। हाँ, हाँ, आवे वाली तो हैं, हम का करी, हमार तो जू ऐसे कचाए गवा है, कोई आवे चाहे ना आवे। हम जो चारों दिन का कहबे कि लाओ अपनी महतारी मुलाकात कर आई जाए, तो तुम न जाए देहो। तब सोचिहो कि हमरी महतारी को देखी, हरहा गोरू को देखी, खेती गोरू को देखी, सब हमहन का हियाँ ठेका लिखाए हैं, हमहन देखी खाली। जब इतना सब कुछ करत हन और बूढ़ा के नाव इंसान नहीं है, तो जौन बने बिगड़े तो बन बिगड़ जाए दियो, हम कुछ नहीं जानित है, हमका जाए क है तो जाए क है। वाह, वाह, देखो का कर रही हैं, वो बढ़िया पढ़ा रही हैं और वो नाना बैठ पढ़ रहे हैं बढ़िया। का रे, हियाँ का करत है सो बैठे? हियाँ हमरे बेटवा के बैठारे सिखौती हो का? अरे सासू अम्मा, हम का सिखैबे तुम्हरे बेटवा के, वो इतना जानकार खुदे हैं। वो हमसे मांगिन ना है कि चाय समोसा ले आओ, तो हम चाय समोसा बना के उनका दे देहन लाग। हाँ, और का, जौन हम नहीं सिखाए पाए हैं इतने दिन में, तौन तुम बैठारे सिखाई दियो। बुआ नहीं कहे, हम इतनी देर से नी दुआरे बैठ राह देखित है, तो हमका नहीं दे पाइन है, और उका बढ़िया दे देनी है, वो चाय समोसा बैठ खाए रहा। तू जौने घर की आहिस, मेका सब पता है कि कौने अच्छे घर की आहिस कि खराबे घर की आहिस, महा मक्खी चूस घर की बिटिया आस तू। ऐसे देखा बूढ़ा, अगर हमरे बाप महतारी के बीच में आयो, तो फिर हमसे बुरा कोई ना होई, हम भूल जाबे कि हमरी सासू अम्मा आओ। एकर रहपटा पड़ी तो फिर जमीन छू लेहो, यू बताए देत है। लिहाज कर रहे हैं कि चलो सासू अम्मा है, सासू अम्मा है, कुछ ना कही, वो तना हमरी खोपड़ी चढ़ चली है कि हमरे बाप महतारी तक पहुँच गए। अगर अपने बाप की बिटिया है तो तुम मार के दिखाओ आज, कहे से और करे से बड़ा अंतर होत है, मार के तो दिखाओ तनुक। अगर चैलेंज देहा बूढ़ा हमका और हमरे बाप महतारी बात आ जाई, तो मारी देबे, फिर हम भूली जाइबे कि तुम को आए हो। चुपाए रहा अम्मा, का तुमहू मोटकी करे पीछे पड़ी हो, पता नहीं काहे। अतने गुस्से में है, देख नहीं रही हो मोटकी के यहाँ। अगर मार मुर दे तो फिर हमका ना कहो कि अपनी मेहरुआ से हमका मार खवा दीन। दहिजरो पूत, हमसे कहत हो कि चुपाए रहा, चुपाए रहा, बिना मतलब लड़ती हो, अपनी बुआ का नहीं देखती हो कि चढ़त चली आ रही है मारे खातिर। अब बहुत होई गवा है इनका, अब न कोई बीच में बोली, अब इनका थोड़ा हम दे दे, हमरे महतारी बाप तक पहुँच गई ना, महतारी बाप तक ही पहुँची है तो मार खइहैं जरूर। दहिजराऊ पूत बैठे हो तुम, आय? आँखी फार फार देखत हो, तुम्हार बुआ मारिस हमका, तनी इनके हिम्मत है, तुम्हार मुँह पाए है तबहन तो हमका मारिस है। अब इमा हम अम्मा का बोली, तुमसे कहित रहे चुपा रहो, चुपा रहो, तो चुपातेउ नहीं है। आय, मोटकी अत्ता गुस्से में रहे, मार तो देबे करी, हमका नहीं बीच में बोले के है। अब तुमरे चक्कर में हमहू मारू खाए जइबे। सुन ले बूढ़ा, आज के बाद हमरे महतारी बाप के बीच में ना आयो, यो हम बताए देत है। चल निकर मोटकी, निकर, निकर, तोर कोई औकात नहीं है घर में रहे के। तुमहू अब पाए जइहो हमसे अब्बे, यो हम बताए देत है, यूं ना जानो कि हम बुढ़ाए गए हैं, अबही हमरे बहुत ताकत है। अगर मेहरुआ पक्ष में बोलेउ तो जो जुटब मारे कहिया तो भूसी निकोल देब मारत मारत, समझे रहो। जतने हम करत है उतने हमका बूढ़ा चूतिया बनाए हो। जौनी परदेस में रहती हैं उनका कुछ नहीं कहती हो, उनका बहुरिया बहुरिया करती हैं बस। उनका का बोली, हैं? जब वो हियाँ है नहीं है तो उनका का बोली? तुमका अगर हमार चाप सहाय होए तो रहो, और न रहा होए तो तुमहू अपन रस्ते निकल लियो। जा मोटकी, जाओ इधर से तुम, चलो घर के अंदर बैठो जाए, हियाँ तुमका खड़े हो कोई जरूरत नहीं। अरे अम्मा, तुम थोड़ा चुप रहा करो ना, आजकल तुम कुछ ज्यादा लड़ाका हुई गई हो। अरे, जब तोहन कहते हस कि लड़ाका है, लड़ाका है, तो वह ना कही, वह तो जरूर कही, वह तो दूसरे बिटिया ही, तुम अपने खून मांस के आई हो, तो तुम हमका कहत हो कि लड़ाका हो। जब तुमका अम्मा हम कहित है कुछ, तो तुमहू कहियो हमका कहती हैं, जब उका कहित है तो वह कहत हमका कहती हैं, तो दोनों जनी हमहन कहत हो, तो बताओ हम कीका कही, कीका रखी। मोटकी तो अतना हमसे लड़ती है, तो उका तुम डांट बूत नहीं सकत हो कुछ, हैं? खाली हमहन कहा जानत हो। कतना डांटी अम्मा, डांटी तो है, उका तुम्हार का मन होय मारी, मारे वाला काम करे तो मारी। देखित है दिन भर तो काम कीन करत है, जब से सुबेरे से नहीं उठती है। अब तुम कहती हो कि उका कुछ कहत नहीं है, तो का करी, मारी तबे अच्छा लागे तुमका। तो का करो, ना मारो उका, खोपड़ी चढ़ा लियो, लेहे लेहे खोपड़ी घूमाओ, जब एक दिन खोपड़ी फोरी तब पता चली तुमका। चलो अम्मा, अब तुम पिछुआरे चुप्पे बैठो चले, अब गई है बनावे खाना, अब तो बना के लइबे करी कुछ, काहे परेशान हो? नाही, हमका नहीं खाए के है, तुमहन खा लिए, तुमका बना के दिए। हमका 1:30-2 बजे बना के दे खाना तो हम खइबे, हम ना खइबे। हमका सब पता है, दुई अखियाही करत हो ना। महतारी आवत है तो उके आगे दोसर बात कहियो, और मेहरारू आवत है उके आगे दोसर बात कहियो, तो मेहरुआ के ज्यादा सुनियो ना। कहे बताओ, 12-1 बजे वाला है, और अबही तक के खाना तो मेहरुआ नहीं बनाइसी है, और हमसे कहत हो चलो बैठो, चलो इधर। जब से सुबेरे 4 बजे उठत है अम्मा, तब से एको मिनट बैठत नहीं है, काम कीने करत है, तो उसे का बेर बेर कही? जब बना के दे तब खावा जाई, फिर का कीन जाई? जब तोहिन उके सब काम गिनावत है, तो वा तो गिनैबे करी। महतारी का है, महतारी बड़बड़ान करी आ किनारे बस। अतनी तनी उमर केर होइ गए हो सब कोई, तो का बिना पाले पोसे बड़े होइ गयो, बिना करे खवाए बड़े होइ गयो? हम काम नहीं करित रहे, हम नहीं बनाई खवाइत रहे, हमका सिखावे चले हो कि कत्ता मेहनत लागत है काम धाम करे में? पहिले के जमाना दूसर रहा अम्मा, अब के जमाना दूसर है। तब आम घास बना के दे देत रहे, लड़का खा पी ले रहे, परे रहत रहे। अब कोई खाई? आए, अब तो सब कहिया पूड़ी कचौड़ी बनाओ, पकौड़ी चाय बनाओ, फरा बनाओ, सब कुछ बनवावत हैं। तब की अब की कहाँ लौनिया लगी? अब ई जमाने में कुछ बदलाव वाला नहीं है, रहिहैं वही तना, जैसे सास रहती रहे वैसे पतोहे रहिहैं। चलो अब अपन अपन काम करो, चलो जब बने खुए खाना पानी तो बना करे। कुछ दिन बाद। सासू अम्मा, पैर छुई। खुश रहो दुलहिन, खुश रहो, खूब फलो फूलो। सासू अम्मा, इस समय बहुत दुबरानी हो का, तबीयत उबीयत नहीं ठीक रहे का? अरे नहीं पतोहिया, तबीयत नहीं खराब रहे। का है ना, खाना जब सुबेरे खाए के टाइम है तो दोपहरे खाना मिलत ही है, दोपहरे खाना रात के मिलत ही है, तो मोटइबे दुबरइबे ना तो का होइबे? अरे अम्मा, वो का है ना, थोड़ा ठंडी पड़े लाग है ना ज्यादा, तो खाए वाए के यहाँ जाड़े में यहाँ मन नहीं करती है, जल्दी जाड़े नहीं छोड़ती है। आगी जला लियो, तापे लागो तो फिर कहो तापे करो, फिर खाना मिले और चाहे ना मिले। अब बहुरिया तुम आ गई हो, अब हमका टाइम से खाना पानी मिली ना, देहो कि ना देहो? नहीं सासू अम्मा, देबे ना का, जब तुम हमका तना मनी हो तो हमार फर्ज नहीं है तुमका माने का। देखे भैया बहनी, जैसे आए न तैसे यूं नहीं कहती हैं कि चलो आराम कर लियो चले, और जैसे आए न तैसे खाना का ऑर्डर लगावे लगी हैं कि खाना पानी देहो कि ना देहो। सासू अम्मा, चलो खाना बनि गा, खा लियो चले। अम्मा, चलो खाना खा लियो चले, तो बैठो न फिर कहियो खाना नहीं मिला। भौजी, पाँव छुई। खुश रहो देवर बबुआ, खुश रहो। बड़की जीजी नमस्ते। नमस्ते छोटका, नमस्ते। चलो पतोहिया, हम आ रहे हैं खाना खाए। अब अत्ते दिन हमार बेटवा आवा है तो तनी बातचीत कर ले इसे तो वही। अरे लड़को बहुरिया आए हैं, इनहू चलिहैं, सब कोई खइहैं तो साथे सब कोई खावा जाई। अब आई हो कहा कि चलो खाना खा लियो चले। तो अम्मा, अब जब खाना बना भन तब आए हैं बुलावे, नहीं ऐसे कैसे आ जाते हैं बुलावे? चलो परसो चले खाना तो इनहू सबे खा लिए। ठीक है अम्मा। और बताओ छोटका, का हाल चाल है? सब अच्छे से आए गए, कोई दिक्कत तो नहीं भई? हाँ बड़की जिज्जी, हम तो ठीक है हन। हमार जो है रास्ता अच्छे से कटि गवा, बढ़िया अच्छे से चले आन। अपन बताओ। हमहू छोटका ठीक है हन। छोटका हाथ पैर धो लियो, फिर खाना निकाली खाओ चलो। ए सासू अम्मा, ऐसे हमका अकेले में काहे बुलाए लेहे हो? कुछ बतवैया हो का? चलो बिटिया, नहा वहा लियो चले तो फिर खाना खावा जाए। वो का है ना सासू अम्मा, रास्ते में हम मम्मी घर रहे, याद बहुत आवत रहे, तो हम तुमरे लड़का से कहन कि चलो तनी मम्मी मुलाकात करे, तो कहिन चलो, तो हम चले गए रहन, तो फिर उधर से नहीं नहाए वहाए के यहाँ तब जाके आए हैं। चलो ठीक है पतोहिया, फिर जब चली गई रहा मम्मी के मुलाकात करे तो करके चली आई, ठीक है रहा, जू लाग रहा थे, मन करा करत है मिले तो। ए पतोहिया, तुमका पता है, या मोटकी हमरे बेटवा का अपने पूरा पूरा कब्जे में कर लिहिस है, चाहे जौन हमका कहा करत है, यू कुछ नहीं कहत है। सासू अम्मा, बड़की जिज्जी का इतन की होई गई हैं, इतन की तो पहले नहीं रहे। इतना बिगड़ गई है मोटकी, इतना बिगड़ गई है, जिका जवाब नहीं है। सब काम घर से बाहर लेकिन करती है, जो तनको बुरा भला कह देत है, नीक जबून कह देत है, तो तुरंत हमरे खोपड़ी चढ़ बैठत है। अरे वाह, सास पतोहिया का बैठी बैठी बातें कर रही हो? बहुत दिन पर मिली हो ना, वही से बातें कर रही हो। हाँ बेटवा, बहुत दिन बाद तो मिलबे किहे हन। कुछ तुम्हरी बड़कई भौजी का हाल चाल रहा है, वह छोटके दुलहिन से बतावत रहन। का अम्मा, का होइगा? का भौजी कोई टोना वोना कर देन का तुम्हरे ऊपर? पता नहीं भैया, उके जादू होइगा कि टोना होइगा, का होइगा है, कुछ समझ में नहीं आवत है। जौन कुछ कह दियो तो भुन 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 कीन करत है, पता नहीं का। अब का करी, जब कुछ घर का काम नहीं होत है तो हम बोलित है, और जो काम हो जाए सब तो काहे बोली। ये बात तो है सासू अम्मा, पहिले तिना बड़कई जिज्जी नहीं काम करत है, अब साफ सफाई कुछ पहिले तिना नहीं करत है, यही लिए तो सब गंधात रहे। हम सोचित रहती देर से कि का गंधात या, पहिले तो बहुत साफ रहत रहे। पता नहीं दुलहिन का बताई का कीन करत है, कहा तो कही हम दिन भर काम करित है और कुछ समझ में नहीं आवत है। 3 बज जाई, 4 बज जाई, कामे नहीं हो पावत है, खाने नहीं बन पावत है। अम्मा, भैया तो बहुत पहिले तेज तर्राक रहे, भौजी उनसे इतना डराती रहे कि कुछ कहे का नहीं, अब का होइ गवा? अरे कुछ नहीं भैया, भैया भौजी सब एक कहती ना है, कोई नहीं है। तो भैया तुमहू अपने भैया भौजी कहे में न रहो, यूं कि उनका जितना मन होत उतना करत है, उनके कहे में रहियो तो तुमहू बिगड़ जइहो। जो भी काम करे होए अपने दिमाग से काम करे, यही में तुम्हार दोनों जनन की भलाई है। ठीक है अम्मा, ठीक है अम्मा, फिर हम जाइत है, तब तक बड़े भैया से मिल लेई। ठीक है बेटवा, जाओ। पता नहीं हमार भैया कहाँ है, ढूंढ रहन है तो मिलत नहीं है। अरे भैया छोटका, आइ गयो? तुम कब आइ गयो भैया, हम जान नहीं पाएन। बस अब्बे तो आएन है भैया, मुश्किल का 10-15 मिनट भवा हुई। का बात भैया, अब सिला छुट्टी दे दिहिन ऑफिस वाले? अबहीं तक के कहा जाते हैं तो नहीं छुट्टी दिहिन ना है, अब सिला कितने दिन की दिहिन छुट्टी? अरे भैया, ऐसे नहीं दिहिन अति आसानी से। ठंडी के मौसम रहा, हमहू सोचन जाइत है अपने घर पर थोड़ी ठंडी बिताई, बहुत रिक्वेस्ट करन तब जाए छुट्टी दिहिन। अरे भैया, वो अति आसानी से छुट्टी थोड़े देती, कंपनी बंद हो रही है, अब हमार सबका ट्रांसफर हो रहा है, तो ई लिए छुट्टी दे दिहिन है कि तब तक के थोड़े दिन सब लोग अपने गाँव घूम आओ जाए, और गाँव से लौट के आओ तो फिर नई कंपनी में यहाँ ज्वाइन करो। कहाँ ट्रांसफर भवा है भैया? अब देखो भैया, कहाँ करें, अब वो कंपनी के ऊपर है, जहाँ कंपनी भेज दिए, दिल्ली भेजे, बॉम्बे भेजे, कहाँ भेजे, जहाँ भेजी तहाँ जाए के परी। हाँ, तो ऊ का बढ़िया है भैया, थोड़े दिन छुटकी रह ली हियाँ, तो खानी पानी बनावे के सीख लेई, और सब काम धाम सीख लेई, तो आराम होइ जाई अम्मा के सेवा पानी करे में। और भैया का तबीयत खराब रहत है का? इस समय कुछ ज्यादा दूबर नहीं देखात हो। अरे अब का बताई भैया, काम और रहत है, घर का काम, खेती काम सब रहत है, ऊपर से अम्मा तुम्हार भौजी दिन भर कुटकुट कुटकुट लड़ाई कीन करती हैं, जैसी सास वैसे दिमाग खराब होइ जाते हैं, तो का करबे भैया, दुबरइबे है नहीं। अरे भैया, एक बात बताई, अगर बुरा ना लागे तुमका तो कही। अरे कहो छोटका कहो, ऐसी कोई बात नहीं। हम तो सुने रहन भैया कि जौन है भौजी तुमका अपने कब्जे में करे हैं, का सही बात है? अब रह जाओ थोड़े दिन, छुट्टिन भर खाली रह जाओ, बस अब तुमका पता चल जाई कि उधर से बताओ मेहरुआ सुनावत है, उधर से अम्मा सुनौती हैं, हम जाई तो जाई कहाँ? अब भैया वो तो हमरे घर का परिवार है ना, अम्मा है वैसी दुल्हन है, अब बताओ कीका का कही, कीका का ना कही, तो हमरे चिंता यही से तो लाग रहत है। आपस में सास बहुरिया लड़ा करती हैं तो हम भैया कुछ बोलता ही नहीं है, हम कही थे लड़ी लियो, जब लड़ी हुई हो तो खुदे शांत हुई जिहो। जब दुल्हन कहो तो दुल्हन कही अम्मा की तरफ से बोलत हैं, जब अम्मा कहो तो अम्मा कही दुल्हन तरफ से बोलत हैं। कीका कही, कीका ना कही। इका मतलब भैया तुम दोनों जनन के बीच में पीसा करत हो, यही लिए। अरे भैया, जौन काम होई हमरे लायक का तो बतायो, तो हम हाथ तुम्हार बटा लीन करब। यहाँ सब काम भैया है तुम्हरे लायक, जौन काम करिहो तौन है तुम्हरे लायक। अरे तुम तो जनते हो भैया, बाहर रहित रहे, ज्यादा भारी काम नहीं कर पाते है। यू है जौन हलुक पतर काम करे वाला होई तौन कई जाबे, भारी काम ना कर पाइबे। अरे तुम सब कोई बातहिन कीन करिहो कि खाना खाइहो भला? देवर बबुआ खाना नहीं खाए खाए, चलो दोनों जने खाना खाओ चले। चलो ठीक है, फिर अब्बे आई थे तो खाई थे। अरे एक बात तुमसे कहा रहे, सोचित रहे कि अब छोटका आए गई हैं तो खाना पानी सब करबे करिहैं, अम्मा के देखभाल करबे करिहैं, तो हम सोचि रहे जाई थे तनी अपने अम्मा मुलाकात करे जाए नैहरे। देखो भौजी, या बात तो भाई तो न बनी। अबे सब कोई तो हम आए हैं छुट्टी में यहाँ कि चली तनी की घूम टहरी आई चले घर से। अब बताओ तुम जाती हो अपने नैहरे, यू कहाँ बनी? वैसे कोई बात नहीं है देवर बबुआ, अब सोचित रहे काफी दिन से नहीं गए हैं तो हम सोचित रहे हमहू चले जाए तनुक होए जाए, छोटका तो आइन गई हैं। अरे भैया, आप कुछ भौजी के समझाओ। अब हम का बताई भैया, हम कुछ नहीं बोल सकित है। चलो अच्छा, अब खाना खइहो कि ना खइहो? हम अबही ना खइबे, तहिले खइबे तो हम छोटका से कह देब निकाल दे हैं। तो फिर ठीक है, हम जा रहे हैं तैयारी करे, अब नैहरे जाइत अपने। का कही हम, हमरी तो कुछ समझे में नहीं आवत है, जाए कि ना जाए। कही देई तो अब्बा अम्मा फिर गुस्सइहैं कि अपनी मेहरुआ कहिया नैहरे पठाए देहिन है, छोटकी आई है तो नैहरे पठाए देहिन। अरे हम कहित रहा भौजी कि जाए खतम का तो अम्मा से नहीं पूछ लियो जाए, तो अपन अम्मा कह दिए तो चली जाओ। ऐसे सुनो, हमरी खातिर हमरे आने पठावे में यहाँ तुम मालिक हो, तुम पठाइहो तो जइबे, ना पठाइहो तो ना जइबे। अबे बूढ़ा से कहा जइबे, बूढ़ा अब्बे तुरंते खोपड़ी चढ़ के लड़े लगी ही। नहीं जानी थे, जौन मन करे तौन करो। तो ठीक है, फिर हम जाइत है, अब जानो चाहे ना जानो। कहाँ गई रहो अम्मा, इतनी देर से दिखाई नहीं पड़ती रहो? अरे भैया, तनी गाँव तरफ गए रहन, उधर घूमे टहरे। सही कहती रहो अम्मा, बहुत भैया झुराए गए हैं, एकदम सुखाए गए हैं। कितने मोटे ताजे रहे हैं और कितन के हुई गए हैं। अब भैया, उमा हम का कर सकित है, जब भैया मेहरुआ करे कहे में है तो दुबरइहैं है ने। अम्मा, का चाहती हो तुम? मोटकी कहिया मारी पीटी, मार के डार देई उ का, तब तुम खुश होई हो? हमरे सबके जमाना रहा है, कोई लाठी से नहीं मारत रहे, बात से मारत रहे। एक बात कह देत रहे तो हम पंजे बात पर खड़े हो जाइत रहे। हमरे सबके इतना नहीं है कि चले लाठी तलवार चलावे चले। अम्मा, तब के जमाने में, अब के जमाने में बहुत बड़ा अंतर है। उमा बात लाठी और तलवार के नहीं है कोनो। का अलग होई गा है, का अलग होई गा है बेटवा? शादी ब्याह तो वही तन के हो, सास ससुर नंद तो वही तन के होत हैं, का जमाना बदली गवा है? चलो ठीक है अम्मा, अब अपन अपन काम करो चले, शांति से बैठो चले। और यह तना अगर पतोहन साथे करिहो तो कोई खाना पानी ना पूछी। देखे भैया बहनी लोग, हमार भैया अम्मा और दुल्हन के बीच में कैसे पिस रहे हैं। और भैया बहनी, अगर हमरी वीडियो से कुछ सीख मिली होई तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दियो। भैया बहनी, आप सबसे हमने कहा था कि नेक्स्ट वीडियो में कमेंट पढ़ेंगे। पहला कमेंट आया है संजय गौतम भैया की तरफ से, वेरी नाइस वीडियो। भैया, कमेंट करने के लिए धन्यवाद। अगला कमेंट आया है कैलाश भैया की तरफ से, वीडियो देख के अच्छा लगा। भैया, कमेंट करने के लिए धन्यवाद। अगला कमेंट आया है सुभाष भैया की तरफ से, मुझे आपकी वीडियो बहुत अच्छी लगती हैं। भैया, कमेंट करने के लिए धन्यवाद। अगला कमेंट आया है अजय भैया की तरफ से, लवली वीडियो। भैया, कमेंट करने के लिए धन्यवाद। अगला कमेंट आया है चांदनी बहनी की तरफ से, वेरी वेरी नाइस वीडियो। चांदनी तिवारी, महाराष्ट्र से। बहनी, कमेंट करने के लिए धन्यवाद। अगर आप लोग चाहते हैं कि हमारा कमेंट पढ़ा जाए तो कमेंट जरूर करिएगा। आप लोगों को रागनी क्रिएशंस की तरफ से धन्यवाद।